लुटा रहे प्यार बन्नी तेरी हल्दी में, पापा लुटा रहे प्यार बन्नी तेरी हल्दी में। अरे का बड़की जिज्जी, यह मेर सुरान बाटी, एतना बढ़िया ई हल्दी गीत, केहू का शादी बियाह पड़ा बाटे जिज्जी? ई गीतिया लेकिन पूरा सुनाई डारो जिज्जी, पूरा। अरे का भौजी, नहीं के सुनावत नाहीं रहन तो का तोहार मुँह ताकत रहन, हाँ? बीच में हियाँ आए के हियाँ कूद पड़ी बाटे, एकदम से ना जान पड़त बाटे कि का भवा बाटे। अरे सुनाइत है, यही मेर ना उबो, और वैसे हमरे भैया के बिटिया के बियाह पड़ा बाटे, वही बदे ले हम गाना याद करित बाय, जानियो? भैया बाबू बहिनी, हल्दी गीत मोटका जिज्जी गावे जात ही। आपो लोग का अगर जो बहिनी लोग के केहू कहिया शादी बियाह में गीत गावे के होए तो याद कर लिया जाए। और गाना अच्छा लगे, वीडियो अच्छा लगे तो चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाई और लाइक तो जरूर कर दिया जाई। आई गजब की बहार बन्नो तेरी हल्दी में, दूसरी हल्दी मम्मी जी लगाई, दूसरी हल्दी मम्मी जी लगाई, मम्मी जी लगाई संग खुशियाँ मनाई, पापा लुटाए संग प्यार बन्नो तेरी हल्दी में, पापा लुटाए संग प्यार बन्नो तेरी हल्दी में। आई गजब की बहार बन्नो तेरी हल्दी में। तीसरी हल्दी भाभी जी लगाई, तीसरी हल्दी भाभी जी लगाई, भाभी जी लगाई संग खुशियाँ मनाई, भैया लुटाए संग प्यार बन्नो तेरी हल्दी में। छाई गजब की बहार बन्नो तेरी हल्दी में। हो चौथी हल्दी चाची जी लगाई, चौथी हल्दी चाची जी लगाई, चाची लगाई संग खुशियाँ मनाई, चाचा लुटाए संग प्यार बन्नो तेरी हल्दी में। आई गजब की बहार बन्नो तेरी हल्दी में। पाँचवीं हल्दी सखिया लगाई, सखिया लगाई संग बन्नी को नचाई, सखिया लगाई सब बन्नी को नचाई, संग लुटावे सब प्यार बन्नो तेरी हल्दी में। कसम से राम जाने जिज्जी, तुमसे का बताई, गनवा सुन के हमार जियरा एकदम से ना गदगद होइ गए, गदगद। तुमसे का कही हम, इतना बढ़िया गाना गावत ही जिज्जी, कहानी कहाँ से ढूंढ ढूंढ लेके आवत ही इतना अच्छा अच्छा गीत, इतना गजब गजब का गाना कि तुमसे का बताई हम। अरे का हो गोरवा के बप्पा, आई गयो खेतवा में से, इतना जल्दी कमवा खतम कर लियो, हमरे सब तो सोचे नहीं रहा कि इतना जल्दी खेतवा में से आइन जाबो। देखो यार, दिमाग खराब ना करो, एक बात का जान रखे रहो, मने ई सुबेरे से ना लइके भिड़ा बाटेन फरुहा दूनो भाई हमरे, और इतना कस के घाम बाटे, एको चक्कर इहो ना सोची तोरे लोग कि चली खेतवा में यहाँ पनिया दे आई, पियासा होई है। अहो लियो भैया, ऊपर से ना बैठी सब जनी गाना बजाना करत बाटी, गाना बजाना, जान परे बियाह ठना बाटे, नाचे के डेरा बना ही घरा एकदम से ना, कामे काजे कौनो टेंशन फिकर तो हइये नहीं है। देखो कलुआ बप्पा, दिमाग तो खराब ना किहो। घरा सब पियार बैठ के यहाँ अचार नहीं डालत रहन हमरे सब। घरा काम रहत है। मने मोहारा दोहारा बहारो, ओकरे बाद कोयर पानी, भैंस गोरू, चौआ चांगर, थरिया बर्तन, खाना पीना, दुनिया भर का काम है, काज नहीं होई। बहरवा कह के आवत हो, एकदम पहाड़ उल्ट के आवत हो। घरा करे खोदी दिन ना तो लगे पता चल जाई। ए, देखो मोटका, ज्यादा जुबान ना लड़ाओ ढेर, ठीक है? मेहरारू हो, मेहरारू के निहायत रहो, समझू? मूड़े चढ़े के कोशिश ना करा करो। सही कहत हो भैया, सही कहत हो एकदम से ना। इन्हन के ना बहुते मन बढ़ गया है, सबक सिखाई बहुते जरूरी है, बहुते। एका जान रखे रहो, नहीं तो आवे वाले समय में ना इज्जत ना रही घर में, इज्जत बिल्कुल नहीं। ए छोटवा, तै जानत नहीं है भाई हमें। हमार अगर जो पारा गरम होइगा ना तो 2 मिनट में यही सबके चर्बिया झाड़ दिए, झाड़ दिए चर्बिया। जौन ई खाए खाए बरियान ही शरीर फुलाए ही सब जनी ना, औकात याद दिलाई देबे 3 मिनट के अंदर। अरे चलो चलो, बहुत ज्यादा दिमाग ना लगाओ, नहीं तो सीख ये शरीर ले आओ ना, फूंक दे तो उड़ जाबो। समझ पायो है? आह बड़ी बड़ी बाती करे। अरे बोलो उतना, इतना करे का क्षमता होए, उतना ना बोलो कि इतना करे का क्षमता ना होए। अरे भैया, का तोहरे लोग एकदम से ना करे के घर बनाए हो? हैं? घरा रहा गए रहा, हमरे सब कमवे कर जात रहा, 5 मिनट वह बैठ गवा गए, तनिका बा जिज्जी गाना काव गाए ही, मार के ओकर खत्ती बवाल कर डारे हो सब जने एकदम से। आई खेतवा में से आयो रहा, पानी पियास लाग रहा, मांग लियो तो एक लोटा पानी लाई के दे दी। कौन जरूरी है चिल्ल गोहार मचावे के, आदि पड़ोसी के यहाँ तमाशा दिखावे के? ए छोटकी है, तै तो चुपिन रहा, चुपिन रहा तै। जब से तोरे मर्दे का बियाह तोसे कराई दिया गया है, तब से सारू एकदम से ना भूलिन गए हमरे सबका कि हाँ, हमरे बड़ा भाई बाटे दुई ठो, कमात है और ससुर कहिया तनिको भर चिंता फिकर ना है घर के। चुप्पे रहो तू, तू बोलो ना। देख लियो कलुआ बप्पा, अब चुप्पे मारे यहाँ से चला जाओ, नहीं तो फिर जान राखे रहो वही लागे। अब्बे गुस्सा लाग गए ना, तो फिर समझे रहो, यहाँ से भागन गल्ली ना पइबो। रुको बोजरऊ, तू हम्मे गल्ली देखावत बाटी, मनिया बताओ, हमही के ये गल्ली देखावत ही। रुको, रुको, तहार आज हम पूरा ई चर्बी, तहार पूरा नशा ई 2 मिनट में यहाँ हम झाड़ देत है। रुको बोजरऊ। अरे बाप रे बाप, अरे मार डारिस, मार डारिस ये ललकी, ए दखिनहिया बचाए ले हम्मे, बचाए ले, मार डारिस दादा रे दादा। अरे हे, हे सुनो ना, सुनो ना, मोटका जिज्जी का मार डारी है, मार डारी है जेठ जी, बचाए लियो, बचाए लियो चल के। आओ, आओ, केउ अगर जो आई गयो किनारा में ना तो ये पसवा लइके मारब फरुआ के कपार फाट जाई तुरंत ही। इहो जान राखे रहो, केउ भी आई जाओ तो। कुछ नहीं, हम ना जाब बचावे, बड़ा चर्बी होई गया बाटे, आज चर्बी झाड़ दिए भैया 2 मिनट के अंदर। तोहरे सब ना तनिको भर इज्जत दियो, ना तनिको भर सम्मान, एकदम से मूड़े चढ़ा बैठा रहो। सबक सिखाओ भैया, सिखाओ। तो भैया, बाबू, बहिनी, ये वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके बतावा जाए, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी होई, वो प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।